अरे ठंडी ठंडी हवा में जी ललचाए, हाय रे जवानी दीवानी। अरे अम्मा, गजब होई गे रे। अरे गड़बड़पुर वाली दीदी का दुल्हा आए रे, दीदी का लइका है, उनका मालूम बाप है, और एक दुइ मनई और का है, और बप्पा है रे, लागत है कुछ गड़बड़ है। अरे चल, चल, चला देखी रे दादा, जियरा कच्चा होई गा है, जेका या बिटिया टिटिया नाहीं तेही का नीक है, एक कवर खाई थे तो खून नाहीं बनाए पावत है, कबो यह बिटिया कुछ, कबो वह बिटिया कुछ, कुलिन के ससुरिया मा कुछ ना कुछ दाबिया रहत है। अरे चल रे अम्मा, अरे लागत है कौनो कसी का बवाल भा है, बैग वैग लिहे ही लड़को लाही। आओ हाली। अरे दादा रे, ताई चल आई था। काऊ कहि दिहिस दमदा नदी गाड़ू है झगड़ुआ? अरे दादा रे, दतुलियो भाग गए, घसिया तो मुड़वा पर से नीचवा पटक दिए रहन। जियरा कच्चा होई गा हमार। अरे, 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 हमारा बिटियावा, कवन कसटवा होई गा रे बच्चा, ई दमदा दहिजरा क नतिया, मारिस पीटिस का रे? अरे, हाय रे, हाय रे, नदी गाड़ू है झगड़ू, आटे ना तोहरे लोग के। Shut up! Keep silent! जहाँ खड़ी हो वहीं खड़ी रहो। यहाँ विवाद हुआ है, कुछ बातचीत हो, कुछ मसला सुलझे, तब हाय रे हाय रे हमारे बिटियावा कर रही हो। काहे बोलत हो साहब, जेकरे बिटियावा ही तेकरे दिल से पूछो। ई हम अपने बिटियावा का बियाहवा कई के इनके घरा भेजे रहन कि लाई के कही जाए। अरे अम्मा चुप रहू रे, हम क्यों ना लाग कहेगा, ते चुप रहो, हम अपने चली आई। देखी, सुनी, अगर तुम्हारी बिटिया को इतना कष्ट रहता तो टपर टपर ऐसे बोलती नहीं, बैठकर रोती अभी। रोऊ रे है बिटियावा, रोऊ रे, रोऊ, रोइबे तो तोहर केसवा मजबूत होई रे, रोऊ। इतनी तुम कलाकार हो, तभी तो तुम्हारी बिटिया भी कलाकार है। चली आई हम आए के छोटा सा बच्चा लेकर। अइया लोग, तोहरे लोग हमरे बिटिया भौजाई हुआ, अकेला हम ही फहियात हई, फटकत हई, बोला नाहीं पावत हुई कुछ। वह चाहती हो हमारे बिटियावा जियाला काटे। अरे अम्मा चुपाई मारे रहो, बातचीत होए दियो, पता तो चले केकर गलती है केकर नाहीं। हम बहु नाहीं बीचे उचे में बोला बाबी। हाँ, वह चाहती हो कि हमहूँ क डराई दे पुलिस वाले लियम। तब और का जीजी, बीच में बोला वाला लाग ना है दादा, पहले जान ले पूरी बात, बात का भा है। हाँ, नहीं तो चलो जेल काटो, बीच में बोल कर। माई लोग, तोहरे लोग के साथ हम ऐसा हुआ तो नहीं कर, नाहीं करी था ना ही नाते। साहब हो वही दमदा क हमरे जेल में डराई दो ओकरे बपवा क। अरे ऐसे कैसे दमदा को तुम्हारे जेल में डला दूंगा और उनके बाप को? पहले पूछताछ करूंगा, बात क्या है। जाओ ये तू दरोगा, तोहरे ना का बांट। लड़के का बाप कौन है? तुम मेरे आगे खड़े हो, तुम हो क्या? नहीं साहब, लड़की का बाप होई। लड़के का बाप कहाँ है? साहब हम होई। अच्छा तुम ये बताओ, तुम्हारे पति कौन है इनमें से? आ साहब देखात नाहीं है, सलमान खनवा मॉडल देहिया बनाए रहत है, बॉडी देखावत है, बॉडी, बॉडी। साहब, इनका पति हम ही होई। और ये तुम्हारे बगल कौन है, जो लाल शर्ट पहनकर बटन खोलकर हीरो बने हैं, बीच में खड़े हैं? साहब, उनका नाव तो हम लियब नाई, अपने आप का आमिर खानवा समझा लें। ये सलमान खान, आमिर खान, आखिर ये हो क्या रहा है? बताओ हो, काहे वहरिया मुँह घुमाए लिहो हो? तो हले हर घुमाए लिहन, कहूँ डरात है का? रे भाई, कौन बताएगा? साहब, हमार मेहरारू हो तो हम ही बता दीत है। हाँ, तो तुम ही बताओ। साहब, यह जौन बगले आमिर खान खड़ा है, इनसे इनका चक्कर चलत है। कहि दियो साहब, हमरे कोरा मा लड़िका है, देख लो इन्हीं परा है, बदिया मा इन्हीं का बढ़िया होइ जाई एकदम। उड़ावत है। अब देख लो साहब, बूढ़े जो अब काव काव सुने को मिलत है। खाली जवानी में ही सुनने को मिलता है क्या? बुढ़ापे में नहीं सुनने को कुछ मिलता है? साहब हो, सरासर इल्जाम लगावत हैं ये। साहब हो, आए दिन मारपीट कराला हमरे साथे, हरदम हम्मा गरियावाला। साहब, इनहू हम्मा गरियावनी। हे, हे, अब्बे देखो तहार कौन दशा करब, चुपाई मार के ठाड़ रहो तो ठाड़ रहो, का जान लियो के कात को का बोले। अच्छा, सामने ही तुम इतना उनको डपट रही हो तो आड़े वाल तुम कितना डपटती होगी। हं, हमारे सामने हुरपेट रही है पति को। मैं नहीं सोच पा रहा हूँ तुम लोगों के बीच में ये दूसरा व्यक्ति कैसे आ गया। साहब, अब ई बात तो हमरे मेहरारू से पूछो आप। देखत हो साहब, हम जाइत है दहेज वहेज का केस कइ देब ऊपरा दमदा के। अरे, मेरे सामने ही तुम दबाव बना रहे हो लड़कों वालों के ऊपर। एक तो अपने लड़की कमी नहीं देख रहे हो, जब मन करता है ससुराल से झोला उठाकर चली आती है। हाँ साहब, कई बाजी आही ऐसा। साहब, माँ जसई तिकाई बनायो खायो नाई पावत ही अपने ससुरिया। हाँ साहब, सोचेली कि ससुररिया के मनइयन का खरीद लिहे हई, हम सूती रही और घर भर बनावे खियावे और ये राजा रानी बन के उठ के लील लिहे। साहब, जान परत है साहब, शोभा के बिटिया हुआ। अरे साहब, शोभा की भी बिटिया जहाँ कहीं जाती हैं ससुराल में, काम धाम करती हैं, तब बनाती हैं, खाती हैं, सोती हैं। मैं अधिकारी हूँ, हमारी लड़की भी गई है ससुराल में, बना खिलाकर सबको तब सोती है। अरे साहब, छोटवरकन के और बड़ा टीस होत है। तब और का दादा, बड़ मनई तऊ बड़ मनई। साहब, बड़ मनईन का बिटिया जहाँ जात ही तहाँ सोचली करी खाई। तब का साहब, जौन तनिक मध्यमे घर का होत ही, वह जाए के रुआब जनावे लागत ही कि हमरे यस के हइया ना, अब लाओ शासन करी। साहब, तब मने ससुररिया के मनईन का नौकर होई। क्यों, तुम्हारे बाप तुम्हारे ऊपर नौकर रखे थे क्या, जो तुम्हारा सेवा करती थी दिन रात? आ जाओ साहब, बाप तो पढ़ाइन लिखाइन एक अच्छर नाई, कान कहाँ नौकर चाकर हमा करती रखता। हाँ, तो ससुराल में नेवर होके रहना सीखो, उड़ो मत, वरना पंख काट दिया जाएगा। जमीन पे फड़फड़ाओगी, दुनिया थूकेगा। जितना मौज मस्ती इज्जत में है, उतना बेइज्जत होने में नहीं। साहब, दान दहेज भरपूर दे के बिटिया के बियाह करे रहन, हमार कह दो कुल लौटार दिए। हाँ हो, सही कहो, कुल मांगो, कुल मांगो, जतना जतना दिहा है हमरे लोग। तुम तो डोकरी बुढ़िया माई चुप रहो, वरना तुम्हें तो पहले जेल में डालूंगा। तुम ही बढ़ाई हो अपनी बिटिया को इतना। तुम तो अपनी बिटिया को बढ़ाकर कान भर करके उसका उधर हो गई हो। अब उसका घर लंका हो गया है। आए दिन रोज लड़ाई झगड़ा मारपीट। बहुत सही साहब कहत है रे ललकी दखिनहिया, रोज बूढ़ा अपने बिटियन का कान भरइली। तब और का जीजी, हरदम कान भरिया कि ससुरे के मनइन का बनावत ही, खियावत ही, सेवा करत ही, हई मांगो, हऊ मांगो, यस करो, वस करो, तब बिटियावा बढ़ी ना चाह रहा था। आ जाओ जीजी, दादा बिटिया बेटारन का नीक ढंग सिखाओ के चाही, जौने बसर लागे ससुरे मन का। अरे तो बिटिया चौपट किही तो अघात ही। आ जाओ जीजी, वही आग लगा कोत्ते भई हुआ का अघात ही, अघात तो बिटियावा ही उनका। तो खाली भरी दुनिया भर, भरे वाले वत्ते होई जाने, अघा लते जे भरे वाले में आ जात है सुन के। जरा ऐसा है, आप लोग थोड़ी देर चुप रहो। हाँ, हाँ साहब, चुप है। चुप रही रे ललकी दखिनहिया, कुछ बरबराए ना, नाहीं पुलिसवा फिर बोली। हाँ, हाँ जीजी, ठीक है, हमहूँ नाहीं बोला दादा। क्या जी, कह रहा हूँ थोड़ी देर चुप हो जाओ। हाँ साहब, अब एको जबान फादिल बोलब तब कहो। हाँ, तो जहाँ खड़ी हो वहाँ खड़ी रहो, जब कुछ पूछा जाए तब बोलो। अरे वनहरे भौजाई हो, मना मन खुश ही कि दुर्गत हुआ था नंदी। कहा लिया, बोली तो। साहब, कहि दियो हमार जतना जतना दिहे रहन कुल लौटारन। साहब, नाय बोलित तो नाय बोलित है, एक फूटी कौड़ी नाय दिहे रहे, उल्टा 1.5 लाख रुपया लइ लिहे रहे। अरे, ये क्या मैं सुन रहा हूँ? कहे दो साहब झूठा है। साहब, मौके का फायदा ये उठाए के 1.5 लाख रुपया हमसे लइ लिहे रहे, काहे से कि हमरे लड़का का बियाह नाय होत रहा। तो मैं नहीं समझ पा रहा हूँ, तो ये बीच में आमिर खान कैसे आ गया तुम्हारी बहू के जिंदगी में? साहब, आमिर खान नाय नाव है हमार। साहब, हम ही वन्हे प्यार से आमिर खान कहे लागन है ना, सकलिया तनी तनी मिलत रहा ही हमारा। देखियो साहब, हम इनका मर्द होई, हम कब्बो नाई प्यार से कहीं सलमान खान, हम खाली बॉडी बना के बेकार हई। हमको तो लग रहा तुम पति पत्नी के बीच में सारा खेला ही आमिर खान ही बिगाड़े हैं। साहब, पति पत्नी के बीच में आए रहे, अब बाप पूत के बीच में खड़ा हैं। ये बीचे हमा खड़ा होइके गड़बड़ावा ना कुल। साहब, इनसे पूछो ई कि मने अपने मर्दे में कवन कमी रहा दूसर हिये रही। हाँ दादा, हमरे लोग का देखो, यक्का मरद हाँ। और किसके 100 मर्द होते हैं? काहे साहब, वो देखते ना नंदियों के दो दो जने ठाड़ा हैं। कहाई दो साहब, कहाई दियो, कहाई दो एन्हन का, हमारे बिटियावा नाई कुल मेरी बाय। अच्छा, ये बताओ, तुम क्या चाहती हो? साहब, मैं यही चाहती हूँ कि हम अपने पति के साथ नहीं रहते हूँ। वो हमका मारते हैं, पीटते हैं, गरियाते भी हैं कच्ची कच्ची गारी। हाँ, तभी तीसरा व्यक्ति तुमको अच्छा लगने लगा। तुम जैसी औरतें ना, पति अगर मार दें, पीट दें, गाली दे दें, तो दूसरा ढूंढने लगती हो। सोचती हो इनसे प्यार ही नहीं मिल रहा है, तो किसी प्यार करने वाले को ढूंढ लें जो हमसे प्यार करे। हाँ साहब, जौने जानो। पति तुमको मार रहा है, गाली दे रहा है, तो उनका सच्चा प्यार है। बनावटी प्यार तो ये आमिर खान तुमसे कर रहा है, मीठा मीठा बोलकर घर बर्बाद कर रहा है तुम्हारा। कुछ दिन मीठा मीठा बोलेगा, उसके बाद देखना क्या होगा जब तुम बुढ़ापे में बुढ़ापा काटोगी, वही आमिर खान लात मारेगा। इसीलिए अपना अपना होता है। साहब, नाय मोहात है तो मोहाय वाला हियरप। क्या जी, अब भी तुम अपनी बिटिया के तरफ से हो? साहब, लागत है बिटियो के लगहर ओघर धरे बा, खराब नाई रही। कौनो भूत प्रेत का साया है, उहे बोलत है। हमार बिटियावा ऐसन कतई नाई रहली। नहीं थी तो अब तो है। इसी टाइप की ही लड़कियों से समाज बर्बाद होता है। जो अपने पति का प्यार नहीं पाती हैं, वो दूसरे में प्यार तलाशने लगती हैं, खोजने लगती हैं कि कोई प्यार करने वाला मिल जाए। देखो, सामने ही कह रही है। अब कहो माता जी, सुनी अपनी बिटिया क हाल? अरे साहब, कुल सुनन, फूंक देब एन्हे, जरी जइहैं। जेकर एक मर्दे से पेट नाई भरा, तेकर 100 मर्दे से भरी? अरे कौनो ऐसन तो है नाई कि अपना छक्का पाही, हिजरा पाही। साहब, एतना कटकटिहा पटपटिहा मरद पा हई, यह बगलिया हमरे सास ठाड़ ही, पूछो। हरदम मोटका मोटका कइ के लड़ाला, जौने पावाला तौने कहाला, लेकिन अपना ही मर्दे के पूजित है। हमरे लोग अपने पिया जी के रूप में पूजिला, अपने मरदे के है सीता बनी के पूजिला, रोज चरनिया माला जपी वनके नाम के। इतनी अच्छी तुम सब भाभियां हो, तुम लोगों से भी नहीं तुम्हारी ननद कुछ सीख पा रही है अच्छा चीज। साहब गब्बर ही। अच्छा तुम बताओ आमिर खान, क्या सच में इनसे तुम प्यार करते हो? क्यों इनका घर बर्बाद कर रहे हो जी? जब वो अपने मर्द के नाई भई तो हमार का होइहैं? मर्द का अपने मुहावे करती तो हम्मै चाहती। जैसे मर्द के चाही बनावटी वैसे हमहू बनावटी चाहत होइहैं। ऐसने मेहरारू कौन भरोसा? अरे रे रे, अरे आमिर खान तो फुर्र हो गए भाई। का बप्पा, ठाड़े ठाड़े पकड़ नहीं पावत रहे हो? अरे दादा रे, हमार आमिर खान, हमार आमिर खान। अब पकड़ के जिभिया तहार काट लेब, बड़की आमिर खान वाली तू बनी हो। सुनो सलमान खान, तुम भी अपनी पत्नी को इतना ना बढ़ाओ कि किसी को भी चाहने में तुमसे इजाजत ना ले। साहब, हमें तो नाहीं लागत है कि दुनिया का कौनो मेहरारू अगर केहू के चाहत होइहैं तो पति से इजाजत लेके चाहिहैं। हाँ, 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 ये बात तो तुम सही कह रहे हो। अच्छा चलो, तुम बताओ किसके साथ रहना चाहोगी, आमिर खान के कि सलमान खान के? साहब हो, हमें तो यह लागत है कि आमिर खान से तो लाख गुना नीक सलमान खान है। कम से कम यह ठाढ़ तो है हमरे मुँहन, वो तो हमें बीच मझधार में छोड़ के भाग लेहिन। हाँ, हाँ, अब यही होश ठिकाने आया तुम्हारा। ऐसे ही कोई चीज शुरू में बहुत मीठा लगता है, जब ज्यादा खा लो तो भकसाहिन आने लगता है। एक कहावत है, ज्यादा मिठाई में कीड़ा पड़ना। नया नया प्यार मोहब्बत है, खूब प्यार दिखा रहा है, बाद में जैसे जैसे तुम्हारी उम्र बढ़ेगी, बुढ़ी होती जाओगी, लात मार देगा और अपना पति बुढ़ापे तक साथ देगा। साहब माफी दे दो, क्षमा दे दो, अखिया खुल गई, यहीं खुल गई अखिया। देखो कस छोड़ के भाग गए बीच मझधारे में। हाँ तो जान लो, वो सच्चा प्यार नहीं था, वो तुम्हारे स्वभाव को आजमा रहा था कि देखे कैसी है। आओ स्वभाव। अरे भाई, तुमको आजमा रहा था कि तुम कैसी हो। साहब, हमार पतोहिया नीक ही, बिगाड़त रहा सार। वह तो हमहू कहित है समधी कि बिटियावा नीक रही, कैसे बिगड़ गए। या नहीं का, अब जो तो बिगड़ी हुई तो हमरे घरे तहार जगह ना आई बा, उल्टे पाँव खदियारब। आ काव अम्मा तू खदेरबू, हमारा मरद हमरे साथ है, हाँ, अपने घरे सुतारे करब खाब, का करे हर हर डुडुआब केहू किहाँ। ए, हे, हमें माफी दे दियो। मन तो कहत है माफी ना दी, तू डुडुआवे हरो हर। अरे नहीं, रहने दीजिए, अपने गलती का एहसास इनको हो गया है, माफ करिए, जाइए, अच्छे से करिए खाइए। साहब, दहिजरक पुतवा ऐसन बतुआत हुआ हमसे कि जान पड़े कि हमार मरदू हम्मा नाई मानत है, वनही ढेर मोहात है। हाँ, तो ये बनावटी प्यार मोहब्बत ऐसे ही होता है। लगता है कि दुनिया का सबसे प्यार करने वाला इंसान हमको मिल गया। और जो अपने होते हैं, जिनको घर परिवार चलाना है, उनको कभी कभी गुस्सा भी तो लगेगा। अब उसका प्यार बनावटी था तो उसको गुस्सा कहाँ से लगेगा? उसको तुम्हारा घर परिवार थोड़ी ना चलाना था, उसको तो खाली मजे लेना था। अरे हमार साहब, अखिया खुल गए। या नहीं का, एतना नीक हमार दमाद है। साहब, हम तो कहित है आमिर खान का हेर के हवालात में डारो ना, हमार मेहरारू फिर फुसलइहैं। अरे तू चिंता ना करो, हमसे अब केहू क दाल नाई गले पाई, मारब भुभनी फूट जाई वनका। दहिजरुक पूत हम्मा अजमावत रहे। चलो हम तुहाँ अब एक काम नाई करे दियब। क्यों, पति से काम भी करवाती थी क्या तुम? नहीं साहब, हम अपन अपने बिगाड़े रहन। जब ये नई नई आई तो मारे हौसला के मारे खुशी के चाह बनावे लागन। वह चाह से शुरुआत भय हमरे बर्बादी का साहब, वही चहिए से शुरुआत भय। मारे खुशी के कहियो कहियो एक कप चाय बनाई तो इनहू क छान के दई दी। फिर ऐसे धीरे धीरे परकन तो कहियो कही आज हमार कुछ नीक न्योर बनावे मन कहत, लाओ हम बनाई। बस साहब, धीरे धीरे मेहरारू क जात जनते हौ, सोचे पूरा कमवे करें। बस, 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 मर्द अपना अपने बिगाड़ते हैं। जो मर्द साला धीरे धीरे चाय से शुरुआत किया, उसका जीवन जानो धीरे धीरे व्यर्थ ही होता जाएगा। वो जब खुद मर्द से मेहरारू बनने की कोशिश करने लगता है तो मेहरारू भी अंदर अंदर उम्मीद रखती है कि आज इतना कइ देता, आज उतना कइ देता, आज खनवा बना देता। उनकी पत्नी का तबीयत भी जल्दी जल्दी खराब होने लगता है कि मर्द साला बनाए, हमको खिलाए। तुम तो अपनी बर्बादी अपने किए हो। हाँ साहब, हमार दोस्तवे कहा है कि तू चाय से शुरुआत करे हो, देखियो तहार भीतर नाई छूटे पाई, सरऊ लबलबान कुछ ना कुछ बनावा करत हो मेहरारू के लगे। अब देखो साहब, एक दुई दाईं इनके हाथे कुछ ना कुछ खाए है, तो अब धीरे धीरे आदत छुटी एकदम से, तो ऐसन है ना कि ना इनसे कुछ बनवाई। साहब, हमरे लोग का मर्द तो नल चला के घूंट पानी ना अपने हाथे पीता। तो वही तो कह रहा हूँ, ये अपने चलती अपना सब बिगाड़ रहे हैं। आप लोगों का जीवन अच्छे से कट जाएगा और इनके जीवन में उतार चढ़ाव, लड़ाई झगड़ा लगा रहेगा, क्योंकि इन लोगों को ढंगे नहीं है कि कैसे रहना है। हाँ साहब, सही कहा। जाओ, ले जाओ अपनी पत्नी को अपने घर। आगे से बुद्धिमानी के साथ रहना दोनों लोग। और तुम भी सुनो, औरत हो, मर्द बनने की कोशिश कम करो, माँजो, सैंतो, बनाओ, खियाओ। और अगर पढ़ी लिखी हो तो कहीं नौकरी ढूंढ लो। नाहीं साहब, कुल चीजियन तो पढ़ाई लिखाई जरूरी है, और पढ़े लिखे तो हई नाहीं। जाति के सिलाई सीखो तो वहूँ पढ़ाई के जरूरत है, जाति के हऊ ऊटी पारल, बूटी पारल, और का बोले, एंटिंग पेंटिंग, और का बोले, हऊ भटूसियन ओटूसियन, जौने कोर्स करो, कुल मा पढ़ाई जरूरी है। साहब, हमार कुल से नीक बा करी खाई। तो ठीक है, जाओ करो खाओ, आगे से शिकायत ना मिले, और सास ससुर का सबका सेवा करना। रहि ले पतोहिया एक आध महीना, अगर नैहरवा रहक मना कहत हुए। नाही बप्पा, चलो अपने घरे दुआरे रहब, काहे नैहरे रही? अपने घर का रानी, आने घरे बन के रही कानी।